बतावा, हम केतना अभागिन हई। हमरे किस्मते में न माई बाप लिखा बाटेन, न सासे ससुर। पैदा भरे त माई बाप मरि गएन और शादी से पहले सास ससुर। किस्मते हमार फूटी बाटे। अरे यार, फिर तू चालू होइ गया हो। तो काउ करी, बतावा? अभागिन जिन बोला करा अपने आप के, तोहे पहले ही बताइ देत है। जवन जैसे लिखा पदा रहत, वैसे ही होत है। सास ससुर तोहरे आए से मरि गए? जेकरे जौन नसीब में लिखा रहत है, वही होत है। ई ना कि भाई, बियाह कइ के आइन, गोड़ी नाहीं सही बा, अभागिन बाटिन, मरि गए। अब पैदा भउ तोहार माई बाबू मरि गए, तो उनके लिखा पदा रहा होए, तब मरि गए, तोहरे पैदा होए से मरि गए? अभागिन सभागिन कहू जिन, नहीं ठीक खाए न, पहले बतावत है। ठीक बाटे। अभागिन। और एक बात। का? सास ससुर नाहीं हैं, माई बाप नाहीं हैं, तो अब जौन माई बाप बने के सोचा, सास ससुर बने के सोचा है। ठीक बा। हाँ, लड़किया बच्चा होई तो सास बना, हम ससुर बनी। अब सास ससुर जिन खोजा, माई बाप जिन खोजा। अब अगले जन्म में माई बाप मिली, ये जन्म में अब सास ससुर बना। ठीक बाटे। हमेशा वही एक ही बात, अभागिन है, अभागिन है, अभागिन है। यार, सबकर किस्मत ऊपर से बन के आवत है। हाँ, जैसे बना वैसे होए, जितना लिखा हो एकदम वैसे होए। हाँ, लिखा केउ मिटा ना सकत। तो हमेशा, हाँ, अपने आप हमेशा कोसा जिन करा करा। ठीक बाटे। खाना खाओ कि नहीं? हाँ, खाए बाटी। बुढ़ऊ आवत हन। हाँ, उठा जल्दी से। का बच्ची? जयराम काका। जयराम बच्ची, जयराम, जयराम। और काका, समाचार ठीक बा? और बच्ची, समाचार कुल ठीक बा। इहे कुछ दिक्कत बा। का पता, बड़ा टेंशन में लागत है। टेंशन काहे ना रहा बच्ची, बताओ। टेंशन केथा बिना रहा, बता? जेकरे पल्ले दू दू बेटवा, दू दू पतोह, कौनो काम के नाहीं, टेंशन ना रहा हम, बताओ। काहे तू बिना मतलब के बेटवा पतोह के चिंता करत है? चला आवा करा, मेहरारू हमार बा जौन, अरे खाबा खाली दुइये रोटी खाबा ने। अरे बच्ची, हम कहा थी चाहे दुइ रोटी खाई, चाहे एक रोटी खाई, कब तक तोरे घरे खाब, बताओ, कब तक? बताओ, तोर मेहरारू इतनी बढ़िया बा बच्चा बेचारी, खाना भी खियाए दे, कबहूँ काल हमार कपड़ा लत्ता कचार देत है, ऐसे के कब तक चली, बताओ? एक हमरे दू पतोह हैं, हमरे दू बेटवान सारे कौनो काम ला हबे नाहीं करेन। ना तोने हमें अबे आज तक खाना बनाए के देहेन, ना हमार कपड़ा कचारवाइन, ना कपड़ा कचारेन। तब अपने हाथे हम बनाए खात हई। कक्का, एक बात बताई, लड़किया तहार जवान है, ये है ना, तहार दोनों पतोह नालायक है। बहुत नालायक पतोह हमार है। पतोह तहार दोनों नालायक है, उन्होंने बिगाड़िन, नहीं तो उन्हें दोनों ऐसा नाहीं रहन, खाली तहार पतोह बिगाड़िन। अब पतोहू के बात सारे उन्हें मान मान बतावा, कौनो मुंबई रहत हन, कौनो जौनपुर है, कौनो यहाँ है, बतावा। खानवा खाया कक्का? हाँ, खानवा खाए रहे अपने हाथे बनाए के, बच्ची चोखा बनाए खाए चला आराम से। मतलब आज अपने हाथों में बना लिया? हाँ। का करे, बना ले तो बाबू आओ करे, हम देवा करब खाना ना। अरे नहीं, पतोहिया अब देख, अब दूसरे घरे रोज खाब, खाब अच्छा ना लागे। ए काका, अपने दिमाग से निकाल दे, हम दूसरे घरे रोज खात। हमहू तोरे पतोहिए जैसन है ना। हाँ, अब तहार पतोह दू ठे नाय मारत है, समझा तहार के पतोह बा ना, अपन ही बनाए खियाए और कपड़ा सपड़ा निकाल धर देवा करा, कचार देही एकदम। हाँ। कौनो चीज की चिंता जिन करा करा, खाना पीना आए के आराम से खाए लेवा करा और मस्त रहा करा, चिंता जिन करा, दुनिया में कुछ बा नाय। ऐसा ना बच्ची, हम मान ला रोज खाबे त गाँव पूरा वाले देख ना सके कि उनके घरे देखा केथा बदा खियावत हैं, मतलब इनकर जगह जमीन लेवे तो खियावत हैं का, इनकर खेत क्यारी लेवे तो खियावत हैं का? हाँ, जोड़त है काका, जगह जमीन त हमरे खुदे इतना बा, हम नाई बोई पावत है, तोहार हम केथा बदे लेबे। अरे जेके जवन कहत बा ओके कहै दे। सबकर सुना, ए, सुन ल पहले, दुनिया के मुंह बनाब खाली कहै बदे, जाने, अब करै बदे ना, कहै बदे जवन आए पक से नहीं सब बोल देही। जब करै खोन फाट जाए, फाट खाते में आई जाए। कहै बदे अंगुरी उठावे बदे सब हउए, लेकिन अंगुरी पकड़ के चलवावे वाला, सहारा दे वाला, सहारा दे वाला केहू ना है। सही बात। अब फोन लगावत है, कहथिन हम ना आए बाबू, अपन बनाए खाओ ही। बेटवा कहत हउए, हम ना आए बाबू, मैं बहुत अर्जेंट काम बाटे, मैं आई ना पाएब गाँव में। तो दोनों मिला ऐसे कहत हन? अरे दोनों मिला कहत हन, ओके बड़के लगे फोन लगा, तू बतावत बाटे कि बाबू हमें काम बा, हम ना आई पाइब। एक बार छोटके लगे लगावत थी, कहत, "बाबू, हमहू काम बा, कुछ काम बझा बा, हम ना आई पाइब, आपन हुईं रहा लइके आराम से खा पिया।" अब कैसे बोलायो उन्हें? सारे मेहरारू के बात मानत हन हो। ऐसे कहत हन इनकर। मेहरारू का, और उन्हें मेहरारू अरे, मैं इनकर पतोह ना सही है। और ना बिगड़ गया, मेहरारून की बात सुनत है ना, मेहरारून की बात सुन के भुलाई गए, हमार बाप बेचारा कैसे बा, कैसे नाई बाटे। काका, हम तो कहत है ने, बोलवावा, बोलवावा, कानून के सहारा ला, कानून के। ऐसे थोड़ी होत है कि नहीं, पाल पोस कितना बड़ा करे, कैसे कैसे जो ना अन्ने से बेके दू रोटी कम खाए, ओन्ने से बेके पाला पोसा, पढ़ाया लिखाया, आज बियाह करवाए दे, सब अपन अपन मेहरारू ले गायब होइ गए हैं। बच्ची देख, 3 दिन से लगातार फोन लगावत है, उन्हें आवे के नाम ना लेती है, उन्हें अइबो न करिए। उन्हें कितना बोलाए, "बच्ची, चला आओ, चला आओ, चला।" उन्हें का कहते, "नाही बाबू, हम ना आए।" अपने मेहरारू कहे में सारे उन्हें होइए हैं। कक्का, आई उन्हें आई नहीं पउतेन। आई ही, तू सही बोलावत नहीं है, तू मुरौबत करत है ना, अगर मुरौबत ना करबत, आई ही दौड़त की आई ही। कहा तो आज के आज 2 घंटा में बोलाई दे उन्हें सब, हम 2 घंटा में अइबो करही, तोहे देखबो करही, तहार सेवो करही। कैसी? बोलवाई देई? बोला बच्ची, बोला। हैं? बोला, ये लगे, बोला, बोला। बोलवाई देई ने? अगर नहीं तो? कक्का, अगर नहीं आई तो अपन आधा मुँह छुड़वाई देब। हम जाने थे तहार बेटवा कैसन है, तहार पतोह कैसन है। नहीं आई तो हम अपन मोछ मुड़वाई देब। और यही जिद पे आज एक्को काम न करब, पहले तोहार दोनों पतोह, दोनों बेटवा बोलवाई और दोनों तोहार सेवा करही और मुखिया के जवन है फोन लगाए के वहाँ कह देते को तैयार रही। ठीक बने? हाँ, ठीक, ठीक, चला, ठीक, ठीक। चला तू अपने घरे चला। ठीक। अपने घरे चला, हमहू चलत है, तुरंत अब आए जाला, 2 घंटा छोड़ा, 1 घंटा के अंदर बोलवावत है, 1 घंटा के अंदर। चाहे सर फ्लाइट का, चाहे कुछ कहे, लेकिन चाहे, आई है। अरे बाटन ती शहरवे में जौनपुरवे में बाटे ने, कितना समय लागे, बहुत लागे, आधा घंटा लागे। ठीक। तुरंत अब आए यहीं, तुरंत। ठीक, ठीक, बच्ची चलती ना। हमारे चलबू तो हो? कहाँ? यही वाला घर आ। आई। ना है, तू जा। चलो ठीक है, तब घर दुआर देखो। ठीक बाटे। बतावा, जेकरे माई बाप नाई बाटेन, उ जानत बाटे माई बाप के हाल, और जेकरे बाटेन, उ तो कदर ही नाई करत बाटे। ए बच्ची, कहाँ लिया चलते पहले बताओ। अरे काका, मुखिया घरे, मुखिया के पहले सहेजा। अरे का काका, आराम आराम बा, दवाई वाई ले रहे? दवाई? कैसन दवाई काका? अरे भाई, चक्कर आ गया, खेतवा में गिर गए रहे, हम उठाए पठाए के ले गए इनके घरे जाना। अब इनके बेटवा के फोन लगाई दे, हम कहे तोहार बाबू बहुत बिराम है नार, दवाई वाई करवाए दे। कहत हन बाबू हम ना जाने कौन बाबू है सरवा, हम बाबू ना है हमरे। का काका, इहे कुल ना ठीक लागत। अरे तब तक तबीयत खराब रहा, चक्कर जो ना आए गिरा, गिरे रहा, तो एक दिन ये बतावे चाहत रहा, हम तोहे दवाई न देवाए रहा होई। ऐसा ना बच्ची, गिरत रहे भले, लेकिन हम का करे, के ऊपर बोझ बनी हम। दे तहार भला भाई, छोटी सोच है तोहार। अब का जब फोनवा लगा रहे का कहेन? अरे उन्हें एकदम दलिद्र है, नहीं, एकदम मनता ही ना है, काहे मर गए, कौनो दिक्कत ना है। अच्छा। हाँ। तब तो अब चापा बुन है। वो चपा चापा मिलकर दोनों दिमाग ठिकाने आई है सर, दोनों जने की। ऐसा ना हो? हाँ। नंबर बा उन्हन के ना? हाँ, हाँ, बा। चल, आज बुद्धि लगावे चलत है। इनकरे दोनों लड़कियन के बोलाई और दोनों लड़कियन कर सेवा करी। हाँ, और हाँ। ना सेवा करी ना, बांध के सारे के नीबी के पेड़े में बांध के बल भर मारा जाए। कक्का देखा, जब सोझ अंगुरी से घिउ ना निकरत ना, त अंगुरी टेढ़ करे के पड़त। और तहार लड़किया, तहार पतोह ऐसन हैन, कोनन जौन सोझ अंगुरी घिउ वाला ना हैन, उन्हन के अंगुरी टेढ़े करे के पड़े। उन्हन के जब कान धई के बैठाए, तब उन्हन के समझ में आए। तब चली मुखिया के लगे। हाँ, मुखिया के लगे। ए, चला, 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 चला। आवा। यहाँ से नहर निकालत है, सीधा गजोधर के घरे के पिछवारे का नाला मिला दी। नाही मुखिया जी, ऐसे सही न परे। अब तू बतावा, इतना घुमाए के लेके आवत है, अगर बाई चांस नहर के पानी ज्यादा होई गए, हाँ, तो कुल घरे में पानी जाए के चांस रहे। अगर ये नहरिया से सीधा लेके आवत है, तो कवन दिक्कत बाटे? अरे, तो यहाँ सबकर जमीन बाटे, केहू छोड़े? तो के पंचायत रखा। अरे यार, कितना पंचायत रखा बे, 1 इंच केहू छोड़ा ही ना चाहत है। नहीं, पंचायत रखा, सबके माने के पड़े, माने नहीं भाई, कैसे काम होई? चला ठीक हो, पंचायत रखा थे, पानी तो सबकर जाए में। तो पंचायतिया कहिए रखी? संडे रखा पंचायत। चला ठीक हो, संडे के रखा थे। मुखिया जी नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और समाचार ठीक बा? हाँ, सब ठीक बाटे। ऐसा ना मुखिया जी। हाँ। अब घुरहू चचा के बारे में तो कुछ जनता ही है। हाँ, हाँ, तो जनता ही है। हाँ भाई, इनकरे बारे में कुछ बताए जरूरी ना है, कुछ जनता ही है। तो आज इनकरे दोनों बेटवा के और दोनों पतोही के बुलावे चलत है। अच्छा, अच्छा। हाँ, तो फैसला करे के बा, सबे जोनो देखी का करही। अरे तो हम में जाए का करब, उन्हन सारे हमार बतिये न मानी है। मनही मुखिया जी, यही तो बात बा। जब चाप लगाइबे न करबा त कैसे मनही? आ गाँव के मुखिया है, जैसे कहबा वैसे गाँव वाले करही। ठीक बा ने? हाँ, ठीक बा। हाँ, हम बुद्धि लगावत है कैसे का करे के बा। अब आए हम बोलवावत है। अब आए 1 घंटा में बोलवाइब, एकर बाद फिर तोहू बोलवाइब, जब बोलवाइब तो चला आया। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, खाली हम जैसे जैसे कहब वैसे वैसे तोहे करे के बा। हाँ, ठीक है। ठीक बा ने? हाँ, ठीक बा। चली तब बोलवाइब तो चला आया। चला, चला। चल। हाँ, चला। चला, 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 चला। तब वो संडे के पंचायत रखा। हाँ, ठीक है, संडे के सब घरे रहबो करे। हाँ। वाह भाई वाह। अरे बाप रे। ऐसन बुद्धिजीवी इनका लड़किया बाटेन, कमाए धमाए घर दुआर बढ़िया से बनवाए के बाप के सेवा करे के चाहे, त आपन आपन मेहरारू लिया के सार लोग शहर बसा। बच्ची, सकतन पूरा गाँव न बाँट ना है। हमार बेटा तो कैसे है बताओ अब? आई ही तहार बेटवा, तहार बेटवा पतो सब आई। काहे तू टेंशन लेत है? ना होई। फोन लगाओ ते। ओने सारे यहीं पता गन्नू, पहले बड़के के लगे लगाओ। का यही नाने। पता न तोहार कनी कौन दिमाग लगाए है तू। आए रहा होतेन काका, जब तू ढंग से बोलाए रहा होते न, त आए रहा होतेन, तू ढंग से बोलइबे नहीं करे। कैसे ढंग से बोलाई अब बताओ, बीमारी ना बाटा, हे करा, हाउ करा। हेलो, गन्नू बोलत है? अरे हाँ यार, हम जौन हउवे, तोरे लगे फोन लगाए है, उहे तहार बाबू हमरे लगे आए रहे न, तहार बाबू हमरे लगे आए रहे न, त कहा जौन हउ कि हमार दखनी क्या होत, उनकर एलआईसी फलाईसी दखनी क्या होत है, बीमा सीमा जमा करे रहे न, त उनकर 15 लाख रुपया आ हउवे। त 15 लाख रुपया आई बाटे, त हमसे कहा जौन हउ कि हमार बेटवा पतो हमें मनबे ना करते न, पैसा कैसे मिले? अगर उन्हन आई जाते न, त पैसवा आपन निकाल ले, त उन्हनों के नामो ऊपर बाटे। त राजू, 15 लाख रुपया बाटे, तहार बाबू परेशान है, नाय कोके जौनो पैसवा निकाल ले जा, तोहू से ले ले जा, नहू के दे दे। अच्छा, त ठीक बा, हाँ, आई जा, जब आधा घंटा में आई जाबे त आवा, तब आवा। हाँ, हाँ, आवा, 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 बहुत परेशान है। कहो भैया, बहुत अच्छा दिमाग अरे लगाया। नहीं ते कहा थे न भैया, ऐसन बात है, ते आधा घंटा में पहुँचे थे हम तुरंत। करे बच्चे, मतलब 15 लाख रुपया कहाँ बाटे? कहाँ बा? कक्का, उहे तो बतावत है, जब सोझ अंगुरी से घिउ ना निकरे, त टेढ़ करे के परत है। अब पैसा के नाम सुने हैं ना, तिनकरे गाड़ी में कीड़ी काटे। अब आए अपने मेहरारू के बताई ना, तिनकर मेहरारू तुरंत गए, तुरंत पहले पहुँचा, पहुँचा तुरंत, तुरंत भाग के आई। ये पैसवा के नाते, ले, छोटका के लगे लगाओ ते। एक जने के फाइनल होइए। अब आए देखा कैसे आवत है, गिरे भराते ही एकदम। मत ना लागत कि आए है इन्होंने सारे। झूठ बोलत है, उन्हें समझ आए त का कहिए तब? पहले आए त जाए, एक नाते मुखिया के लगा करे हम, पहले खाली आए जाए यही बस, ये वाला बा। हेलो, हाँ, रोशन बोलत है? अरे यार, तहार बाबू जौन हमरे लगा आए रहे न, त दखनी के आयन कर जौन कोनो बीमा सीमा रहा है, 15-20 लाख रुपया मिलवइया बाटे। त कहाँ जौन पैसवा हमार निकल नाहीं पावत, हमार बेटउआ पतोहिया हमार मनता ही ना है, अगर उन्ने आई जाते न, त चले तू पैसवा निकाल लेत। अरे तहार बाबू यार, हमें लागत है जमा उमा करे रहे ना बीमा सीमा, त वो पक चुका बाटे। अब 25 साल वाला रहा, कितना वाला रहा, बतावत रहन, कहाँ जौन पैसवा पक चुका बाटे, 15 लाख कि 20 लाख, ऐसे कुछ बतावत रहन। काहे लड़के हमार आई जाते न, तो उन्हनों के नमवा रहा, पैसवा निकरवाई देत, उन्हनों ले लेते न, हमहू ले लेत। हाँ, हाँ भाई, वो कहत रहन हमसे आई बदे, अब तुरंत आई जा जब आवत है ते। बहुत अच्छी बात बा, बहुत अच्छी बात। तुरंत आवा, अगर आधा घंटा में आई जाता तो बहुत अच्छी बात बा। फोन लगा रहे तोरे जौन हउवे भैया के लगे, उन्हू कहे जौन आधा घंटा में आवत है, तोहू पहुँच जा। हाँ, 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 आवा, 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 ठीक, ठीक, ठीक। अब देखे? ये चूतिया बनाई दे तू। कक्का, तू समझत नाहीं है। अब हाँ, फिर वही डायलॉग मारब। सोझ अंगुरी से घिउ नाहीं निकरे, टेढ़ करे के परत है। ऐसे भी अउते न, ऐसे भी गाड़ी में अगर तेल लगावत रहते, तबहु नहीं अउते। कबहु अइबे नहीं करते। अब यहाँ वहाँ जाला, फाट पर ही भाग के ही 15 लाख। 15 लाख के, 20 लाख होके। मतलब बताई दे, 15-20 लाख रुपया का खाता में बा, एलआईसी वाला, तू आवा, पता उन्हें यही नहीं है, खाली तू झूठ बोला चला जात है। अरे कक्का, खाली आई जाए, देखा भाई कैसे जौन मुअल के मार मारब ही, अभी बदे बोलाई मुखिया के। मुखिया के ही बदे बोलवाए, मुखिया आई जाए, इनका सब फैसला हो जाए, तुरंत सबे घरे जाए न पइहीं। जान ले, तोहे छोड़ के जाए न पइहीं, अगर जइहीं, त इन्हें सबे बेदखल कइ देबा, एक जौनो इन्हें सबे फूटी कौड़ी न देबा, एक जौनो जमीनी का, जौनो मटियो, एक चुटकी माटी तक न देबा इन्हें सबे के। मुखिया आई और पूरा जौनो जो सबे खाली आई जाए, देखा भाई कैसे हम फैसला करवावत है, तोहे छोड़ के जाए नहीं सकते न सबे। ठीक हो, देखा। हाँ, हाँ। अब आए, ठीक। देखा कैसे आवत हैं, फाट पर ही एकदम। आवे दे। अरे यार, मुखिया के नंबर बा कि नहीं मन? एक काम करा, तू जा मुखिया के बुला के लेके आवा। जाई? हाँ, तू जा, अब हम जानत है ना भाई, भाग के आई जैसे इनका लड़किया हम खूब जानत है, तू जा मुखिया के लेके आवा। हाँ, सही दिमाग। हाँ, जा। उगन मुखिया का नहीं, बस हमारे बेटवा आवत हन। तो एकर निष्कर्ष का निकले, मतलब, ओने रह जइहें कि फिर जइहें नाने? अब हाँ, 15 लाख सोच पाइए, 15 लाख ना आए, बाबू खाता तुरंत से भाग जइहें तुरंत ही। कक्का देखे, हम पूरा भविष्यवाणी देखत है, यहाँ जवन होए वाला बने, पूरा हम देखत है, और जैसे हम चाहब एकदम वैसे होए। आ यहीं अब आए तुरंते तेल लगावे चालू कइ देही, तार बेटउआ नहीं आए, तार पतोहियो तो तेल लगाई, हाथ गोड़ एकदम दबावे चालू कइ देही। यही रहा। अब केथा के नाते जानत है? पैसवा के नाते जौन पैसवा कहाँ बाप, कहाँ पैसा बा? तहार भला भइन ही के वजह से तोहे छोड़ चला गए लड़के तोहे। जाने? बता दे राजू, पैसवा, पैसवा, पैसवा जवन करे है, वैसे झूरे थोड़ी है, ओन्ने है, खाली है, आई जाए, तेकरे बाद फैसला होत ने। आई जाए, जान दे, भाई, पानी मारा भी पेड़वा में, सारे बुढ़ापा बाप है, छोड़ छोड़ भागत है, हैं? यहीं घरे रही, घरे जाही कमाई के ही, मेहररुओ ही रही, सब देखभाल करही। अगर छोड़ के जाही, तो ही लागे जेल में जाही। राजू, केथा बदे मुखिया के लगा गए, हम यही बदे गए रहे ने। अच्छा, मुखिया मतलब, ओहर मुखिया जी आवत हन, ओहर बेटवा आई है, एकरे बाद बाबू खाता में 15 लाख रुपया बा, आवा भैया, सुनन तुरंत दौड़ चला आवा, एकरे बाद 15 लाख रुपया ना बा, गाड़ी लात मार निकल ले। ये नियत तोहार बा। ऐसे कैसे निकल ले ही? हैं? ऐसे कैसे निकल ले? अरे जब जान जे पैसा ना बने तो भाग जाबे करो ना ने। अरे यार कैसे भाग जाई, बतियावत है यार। जैसे सूरा कर में ना तू जो ना चक्कर खाई खाई गिरे था, ये के नाते। ओना तू, "ए बच्ची, हमार तबीयत खराब भैया, के काक मिला घरा रहो," तो ऐसे रही। एक्कउ आखर अगर कहे रहा होते, कि तोहन सारे एक जो ना एक चुटकी माटिन दे, तोहन के बेदखल करत है, गाल फाड़िया, तोहन दौड़ के उतेन, कि बाबू हमने घर से निकाल देहन। अबे तो मजा मारत हन फर्स्ट क्लास, वो अपने मेहरारू के लगे, अपने मेहरारू के लगे, तो यहाँ जो ना फाड़ के मारत है, जौन दिन मर जाबे ना, वही दिन ही, आ ही सारे बेच के चला जाही, बेच के तार जमीनिया चल देही आधा आधा लेके। अच्छा, मतलब ओने आवत है, मतलब इन्हें कब रोका ही खाओ, चाहे जैसे जोरपुर ना जाके आने के। अगर ना रुकी ही ने, नवा अगर रुकी ही, तो वही लागे मुखिया से का आवाज देबे, भाई, तब इनकर सब जो ना पत्ता खत्म है, सबे जो ना लवारिस हैं, इनके जो ना घुरहू प्रसाद से, इनके दोनों पुत्र से इनका कोई संबंध नहीं है। पेपर में लिखवा लेबे। हाँ, पूरा लिखा है, घुरहू प्रसाद से, इनके दोनों पुत्र से इनसे कोई संबंध नहीं है, न तो कोई जायदाद इनको मिलेगा, न तो जगह जमीन मिलेगा। हाँ। ठीक है ना? तुरंते, तुरंते फाट गया है, जौनो कहीं इतनी, इतनी जमीन बाटे, और यह जाना तो खाली मरे के इंतजार करथन, कैसे बाबू मरे, एकरे बाद जौनो बेच बाच के हमने लेके निकरी, रफू चक्कर होई। ना, इतनी जल्दी मरबो ना करो, इतनी जल्दी ना मरे वाला है हम। ऐसा ना काका, हम पेशाब कइके आवत है, वह मुखिया जी गए हैं, जौन बोलावे। अब हमें पूरा विश्वास बा कि तहार दुनो पतोह बेटवा एकदम आन्ही की नाई आवत होई, आन्ही की नाई। तोरे मुँह में दाई शक्कर लगे। हाँ, आवत है पेशाब कइके। हाँ, कइके। पछवारे तेरा, पछवारे, पछवारे, बाथरूम ना हो गई। बाबूजी, बाबूजी बैठे ही है, जल्दी आइए। पालागी बाबूजी। हाँ, खुश रहा, खुश रहा बिटिया। और बाबूजी, आप कैसे हैं? तबीयत पानी ठीक है ना आपका? हाँ, हाँ, तबीयत पानी ठीक बा, चकाचक बा। अरे बाबूजी। पालागी बाबू। खुश रहा हो। और बाबू कैसे है, ठीक ठाक है? हाँ, ठीक है, चकाचक मस्त, एकदम बढ़िया है। खाना वाना खाया? हाँ, खाना खाए बे, खाना बनाए के अपने हाथे फर्स्ट क्लास खात है। हाँ। लेकिन बहुत जल्दी आए, फट देनी आया, कौन गाड़ी रही हो? अब बाबू, जब आप आदेश कइ देहत, हमार से एक फर्ज बनत है ना, तुरंत गाड़ी उठाए निकल रहे। हाँ। और का? आदेश, आदेश वो दिनों दे रहे, हमार तबीयत खराब बा, चलवाई घरे। कहा था कि बाबू, हमें टाइम ना बा, हमें फुर्सत ही ना बा भरे कुहाँ। बाबू, ओह दिन हम ना आई पाए, बहुत जरूरी काम रहा। तो हम यहाँ के जंजाल से निकाले, यहाँ न लैट्रीन हो, न बाथरूम हो, तोहरे बिदा उहाँ हम दिन रात एक करे है। लैट्रीन बनवाना, बाथरूम लेना, अब उहे एक्खे जमीनिया बा, 10 लाख कम परत, फाइनल कर दे, ओकरे बाद तोहे हम यहाँ रह दे मड़ई कुरिया में, सीधा अब शहर में लिया चले। हाँ, शहर में लिया चले, बाबा तक सोचे ना रहे, समझत है हम। त गोड़वा, गोड़वा का हाल बा? हाँ, गोड़वा बढ़िया बा, चकाचक बा। लिया है, दवाई लिया है। हाँ, दवाई लिया है। वो ना बाबूजी, क्या है वो, हम लोग इतने जल्दबाजी में आए ना, सेब, केला, संतरा, मिठाई सब भूल ही गए रास्ते में ही। हाँ। घबरात का, वहाँ जा बजरिया ले लेब ना। हाँ, हाँ, क्यों नहीं। हाँ। का काका? यह बात देख ला, कितना जल्दी आयन है। का हो? हाँ, हाँ। कपारे पे चढ़ के बैठी हो? नहीं, बैठ लीजिए, मैं ऊपर बैठ जाती हूँ ना, क्या दिक्कत है? हाँ। का काका? ये देख लीजिए, दिखाइए। बहुत जल्दी आने में। कौन गाड़ी रही पूछ थे? दू चक्का। का बाबू? दू चक्कवे से आए ना? दू चक्कवा से आए तो, लेकिन लागत ने 80 की स्पीड में पैसा ना सुने के बाद। उहे जौन बताए रहे तो है ना कि समय ना लागे भाई, अब जब काम आई हो तो समय थोड़ी लागे, फटाक से नहीं पहुँची ही अपन। समझ सकत है। अब एक मिला ना आई। ओनहु आ जाए, काहे घबरात है? ओनहु आई हैं। तब बाबूजी, चलिए, जो पैसा है निकाल लेते फटाफट से, चलिए। त बीमा वाला पैसवा आजे फोन कर रहे हैं? हाँ, आजे मिले। आजे मिले। आजे का कल्हियो ले ले रहा होता है। ये हमसे जो लोग परेशान हैं के हिये से। एक दिन लेट होई बाबू। के हिये, एक दिन ना, आज 15 लेट होई है, 15 से हमरे पीछे पीछे दौड़ी रहन, बच्ची हमार लड़किया आवत ना हन, पैसवा कैसे निकरे, फोनवा में ही लगा रहे तोहरे लगा। अरे बाप। हाँ, तो आए रहा होता, पहले निकाल ले रहा होता। के ये परेशान है ना भाई, हम सुनत सुनत थक गए, हमके रुका, आज फोन लगाई, बोलाई देते हैं। ए, समय ना बा, वहाँ तुरंत भाग जाई घरे, जा, चला घरे जा ना। अरे नहीं बाबूजी, आप गलत बोल रहे हैं। अगर ये पहले ही फोन कर दिए होते तो कब का आ गए होते हम लोग। हाँ। आज ही फोन के देखिए कितने स्पीड में आए। हाँ भाई, पैसा वाली सूचना मिली हो, ताई होता। ये देखा, कैसे बोला थे बाबूजी, केला सेब कुल भूल के जल्दी जल्दी भैया, में। कैसे निकले पैसवा? पैसवा साइन चाहे, तोहार साइन लागे। अच्छा। हाँ, और? तब तोहार साइन लागे, तोरे बाबू के साइन लागे, और जौन छोटका भाईवा तोहार बा, उहू के साइन लागे। ओकर कथा भी साइन लागे? अरे, उहउ तोहार भाई बने, दोनों लड़के आए, दू जने हैं भाई, दोनों जने के साइनिया लागे ने, दोनों जने के हिस्सवा बाटे। चला, हम निकाल लेई, ओकर आधार कार्ड अबे सही ना हो। तू केतना छतियाबा, गांड रगड़ नहीं बने, त अकेले नहीं निकरे। ओके बदे जौन हो, बाप और पुत्र, बाप पूत जौन हुए, तीनों जने रहबा, तीनों जने के साइन लागे तबे निकरे। अब भाई, 20 लाख रुपया के बात हुए, वैसे थोड़ी जौन हुआ, बैंक में जाए के बाद पहले जौन है, वो अंगूठा लगा लगा चेक करही कि हाँ, तब जाए के पैसा निकरे। जब तू उसमें छोट छोट रहा हुआ, तबे के जमा करवा रहे, अंगूठा लगा हो, दोनों, हाँ, सबका नाम बाटे। हाँ, हाँ, का काका? हाँ, हाँ, जैसे अंगूठा लगा। हम चली, हमार बाऊ चले, हमार मेहरारू चले, तब ना होई पाए? तो का अपने भैया के जगह अपने मेहरुआ के जौन अंगूठवा चपवाइबा का? उहे सोचत रहे। उहे का सोचत है? तब देवर बाबू को फोन किए कि नहीं आप? अरे तू सबे फोन लगावा, हम तो फोन करे रहे, पूछा कहाँ बाटेन, कहाँ नाई बाटेन। आ जाए भाई, जा, जा निकलवाई ले जे फोन लगाइए ना, देखिए कहाँ पे है। जल्दी जल्दी निकाल के चलते हैं। लगाई दे, हम तो लगाए रहे, लगाई, देखा कहाँ पहुँचे बाटेन। तो भैया का जल्दी जल्दी निकाल चलते हैं। हेलो। बारे जमाना। कहाँ पहुँचे? आवे, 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 आवे। अबे भाई, अबे, अबे, पैसा वाली बात है, अबे जल्दी। आ गए हैं ना, आ गए हैं? आ गए हैं, आ गए। अच्छा। बगीचा और ही हैं भाई। बड़ा जल्दी, जल्दी आते माने जौन है, 20 लाख रुपया, 20 ही लाख बाने? हाँ, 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 हाँ। 20 लाख बाने? हाँ, 20 लाख। जैसे कहा था, हाँ, वैसे करा है। 20 लाख बाने? हाँ, 20 लाख हो, 20 लाख। तो 20 लाख में तो दोनों जने जौन है आपस में बांटबा कि भाई, एनहु कुछ देबे? नहीं देखे, बांटे के का कही, हम एके जमीन लेहे है। अच्छा, अच्छा। त मन 10 लाख रुपये कम पड़त। हाँ। मेन एकदम सहरवा में हइये है। तो माने 10 लाख रुपये तोहे चाहे? 10 लाख चाहे। हाँ, और जो 10 लाख का देवर बाबू में का 5 लाख पापा ले लेंगे, 5 लाख वो ले लेंगे। 5 लाख बाबू का अकाउंट में रहा दे जैसे लेके। हाँ। और 5 लाख छोटके के देवाई दे। हाँ। का कहत है? 10 लाख तू ले लेबे। हाँ, तब क्या, हम लोग बड़े हैं। कहाँ है? जमीनिया खरीद रहे, अपने से काम आए। पालक बाबू। पालागी बाबू। हाँ, ले आई है। बैठ, बैठ, हरिया, बैठ, बैठ, बाबू। खुश रहा छोटकी। ऐसा ना, कुर्सी का खिलाई दे दे। इतना दिन में खट्टू, खट्टू। नहीं, इनके सब के पास टाइम ही ना, भाई, भाई, तुरंत भगिए निकाल ही बदे, काहे घबरात है तू? कहा थे? हाँ। हाँ जी। बाबू के ए, ऐसा ना, वहाँ कपारे चढ़ जिन बैठा बाबू के, यहाँ आवा, बाबू के तेल लगावा। यहाँ आवा, वो चढ़ी बैठ गयो। यहाँ आवा, बाबू के तेल लगावा, जितना बजे आई हो। आवा यार। अरे, हमहू लिया है यार। अब हाँ, तुरंते बाबू ना खाए लेंगे। देख। हाँ, हम लोग तो उनके घुटने में लगाने वाला तेल सब कुछ लाए हैं, कपड़ा उपड़ा सब लाए हैं। कुर्तवा, कुर्तवा निकाल दे दूनो का। हाँ, हाँ, काहे नहीं? दोनों जने ले आए हन, कैसे खाबा दोनों जने एक साथ में? खाए लेब, खाए लेब। हैं? पहले हमार खाए लेइहैं, ओकरे बाद छोटका खइहैं। अच्छा। पहले हम आए। नहीं, पहले हमार। बाबू, वह जौन कहत रहे कपड़वा खादी भंडार वाला, छह ठे सिवाए के रखे रहे, खाली मौका ना मिला रहा यहाँ आवे भरे के, नहीं तो लेके आए रहत कहिए। अरे राजू, हरियाणा, ए बाबू, तोहे बिना जानत है, कुर्तवा के ऊपरा जौन सधरिया ना पहिन जाता है, हाँ। उहो बनवा के लिया है इतकी वाह भाई वाह, क्या बात है। तब वही हम से एक लेट हो गया। हाँ। अच्छा, सधरिया लेवे में लेट हो गया। अरे बाबूजी, मैंने आपके लिए ना अंडरवियर भी लेके आया है। हाँ। अंडरवियर? हाँ, बुढ़ाई तो अंडरवियर ना पहिरत। तहार गड़िया खाली हो इसमें चार चकवा ना? खाली यही बे। तो बाबू, आज चली पैसा निकाल ले। हाँ। अब काल्हे निकल दे विंध्याचल, अयोध्या। हाँ, भैया, सही बात है। वही पैसा से दर्शन हो जाए चारों ओर। अब जब लक्ष्मी आए हैं, कतौ पूजा लेकिन वो केकरे ऐसन जाए भाई, तुम्हें 10 लाख रुपये चाहे 5 लाख है, नको हो, 20 लाख रुपये मिले। हाँ, हाँ भैया। 20 लाख रुपये तोहरे बाबू के बाद जौन जमा करेन, 20 लाख भव बाटे, तहार बड़का भैया कहथन कि हमें 10 लाख रुपये चाहे जमीन जौन है वो लेत है। हाँ, तो इन्हें भाई हम 10 लाख रुपया हमहू दे दे। हाँ, 10 लाख इनकर, 10 लाख इनकर। हाँ, और का? अरे तो बाबूजी कहाँ जाएंगे? बाबूजी को भी तो चाहिए ना पैसा तो। दे दू अपने में से दीदी। अपने में से थोड़का निकाल के दे दू, हमने काम है ना। ए छोटकी, जमीनिया हमार क्लियर हो जाए दे, ओके 2-4 महीना बाद बेचब, पैसा डबल मिल जाए, तो फिर ले लेते 5 लाख हमसे। अरे नहीं राजू, हमहू आपन घर, अरे उहाँ वाला शटरिंग करवा के छोड़े है। बाबू खातिर। हाँ, ऐसन कौन बात हो गए? तोरे बाबुआ को चाहे कुछ पैसवा ना भाई, अब तू सबे जो अरे ना राजू, गजब बतिया था, बाबू का पैसा की जरूरत हो गए? अच्छा, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। तो पैसवा दोनों जने आधा आधा लेबे, तो बाबू केकरे में रही, तोहरे में रही कि इनके में रही? हमरे में रही है। ए हो, अरे, अरे, 10 दिना हमरे में रही है, 10 दिना इनके में रही है। अच्छा, अच्छा, हाँ, अच्छा। लैट्रिन बाथरूम दोनों बनवाए बाबू ने। अच्छा, माने 10 दिन इनके में रही, 10 दिन तोहरे में रही। हाँ, और का, जब दोनों जने आधा आधा पैसा लेते हैं, नहीं तो बाबू हमरे नामे का चला, जिंदगी भर हमरे में रहा। पहले हमार बात सुन, अबे हमार घर पूरा एकदम वैसे पड़ा खुल्ले, कब चोर डकैत आवत हन कुछ पता ना लागत। बाबू के अपने घरे लिया जो, 3 महीना कम से कम रख, जब उमन टाइल्स वगैरह कुल लगवा ले, बाथरूम कंप्लीट हो जाए, तो अपने बाबू के हमरे घरे रहने के। बहुत सही, तब तक जो तू अपने घर रखा 3 महीने। अरे राजू, ऐसे कैसे हो सकत है? अरे? आधा पैसा ते लेथन ना। हाँ, तो हम कहाँ कह रहे हैं देवर बाबू कि हम लोग नहीं रखेंगे? 3 महीने रखिए, हमारा घर बन जाए तो हम भी बाबूजी को रखेंगे ना। अरे तब हमरो घरवा पूरा सही से ना बना हुए, अब हम कुल लाइट वाइट ना लगवाए, अब कुल शटरिंग करवावे के हो। अरे कोई बात नहीं देवर बाबू, मोमबत्ती लगा के रख लीजिएगा। तो एक काम करा जा भाई, जब तोहरो घर पे फाइनल नाई बा, इनहू घर फाइनल नाई बा, तो यहीं रह जा अपने बाबू के लेके। के रहे? हाँ, हम रह लेब बाबू। हाँ। हैं? बाबू, हम रह लेब। रह लेबे? हाँ। तू? रहे वाली कौन बात है भाई, जब नाई व्यवस्था बा तब रुक लिया जाए। हाँ भाई, पैसवा बात है, रुक लेबे करबा। सही बात, बहुत बढ़िया। दबौती कहाँ रे दबा? दिना में जाए को। हैं? दिना में जाए को, रतिया के रह ले। अच्छा। नाही, हम तो बाबू छोड़ के जाई न पाई। अच्छा, बाबू छोड़ ना जाई पाइबे? और का रे, हम बाबू से उहाँ जा, पता न कैसे रही थे हम उहाँ। हाँ। बाबू बहुत याद आवत ही, जान ले। अच्छा। और का? इतना ही बाबू याद आवत, तो हमसे कमई याद करे होबे। चल अच्छा ठीक बा, तब पैसा जौन है, चला निकाल लेत जा। अच्छा, चला। हाँ, पैसा निकाल ले जाए, तो भाई खाना पीना खाई के आवत गा, काहे से कोई बैंक में समय लागे। अरे खाना कवन टेंशन ले है राजू, खाना खा ले सारे के एक दिन बाद। अच्छा। एक दिन खाना ना खाब तो का होई है? पैसा बोला था। ए भैया, चला क्लियर करवा दे। हाँ, नहीं, सुना तनी और सुन ले, त जवन भाई जमा करवाए रहन, आए रहन न, हाँ। एलआईसी एजेंट वाले। अच्छा। त वो कहे न कि भाई आज जैसे चल के साइन कर दिया जात है, हाँ। तो कहेन कि जौन है आज साइन कर देबे तो 6 महीना बाद पैसा जौन हो मिले। हाँ। 6 महीना बाद पैसा मिले, आज चल के साइन कर दे जाए, तो यही लागे जौन हो सोच ले भाई कि करे लगे बाबू रही अपन जौन हो, तो वही हिसाब से 6 महीना बाद फिर चल के पैसा भजाए ले जाए। आज खाली साइन करे के बा, पैसवा मिले जौन हो 6 महीना बाद। हाँ, तू है क्लियर कहे, हमार घरा क्लियर ना हो, तब खुला घर छोड़ब उचित ना। हाँ, तब अपने हाँ। बाबू के जौन हो रखबा कि यहीं रहबे? त अबे त यहीं रहे के होए बाबू के। हम आना जाना हमार रहे। अच्छा, तो तू हो, तू रहबे? अरे भाई साहब, जानत है, जहाँ रही थे ना, हाँ। एक्खे बगलिया हमरे मेहरारू बहुत हरामी हो, जनता है, अपने लइकवा खगाई ना हगिसिया हमरे दुअरवा फेंक माने तू यहीं ना रह पइबे? अरे यार, अगर यहाँ रहब तो वहाँ एकदम जानत है पूरा कब्जिया ले उ। ठीक। एक काम करते हैं ना भैया जी, वो साइन कर देते हैं, 6 महीने बाद आएंगे पैसा लेने। हाँ, 6 महीना जौने दिन हो एकदम गिनत रहा, तुरंते आ जाबे ना। तब क्या? ए यार, हम कहत है 1 महीना पहिले ही आ जावा जाए। हाँ, हाँ, और का? हाँ, हाँ, सही है। तब तक का तोहार बाबू झख मरिहीं? एनहू के देखे वाला केहू चाहे, वह चीज के हम पूछे चाहते ही भाई, पैसवा मिले 6 महीना बाद, तेन गए इहाँ देखत जाबा कि अपने लगे रखबे? इहो त क्लियर होए के चाहे। छोटका त कहेस तबे त हम नाय बोले, छोटका कहत बाबू के हम रखब। अच्छा, तै रखबे अपने लगे? अरे त राजू, अबहीं कैसे रखब? अबे घरवा हमार फाइनल ना हो। हाँ, अबे एक्के रूम फाइनल बाटे, ओमे हम औरेन रही थे। करे पागल हम और सारे। हमार मेहरारू रही तो बाऊ कैसे रही ओमे? तहीं त कहे, अब लिया चला बाबू के ना, अब हमार घर फाइनल रहा तो बाबू के वहाँ तुरंत ले चला जाए थे हम वहाँ। घरवा फाइनल ना आइबे। मैं भी फाइनल सारे के। माने मेन चीज उहइ बे। तो ठीक बा, मुखिया जी आवत हन, कुछ और दोनों फाइनल होइ जाए भाई। मुखिया जी के बोलवाए भाई, मुखिया जी आ जात हन। मुखिया जी का फाइनल करिए? मुखिया जी साइन करिए का? नहीं, मुखिया जी साइन ना करी, मुखिया जी भाई पैसवा के बंटवारा करी, मुखिया जी जौनो पैसवा बटी है, कैसे कैसे बांटी है। अरे राजू, गजब है। मुखिया जी कवन में जरूरत होगा, दुई भाई है, 10-10 हजार दे दे। जवन लापटा मारा बाहे सारा मुंह पछवारे घूम जाए, बांध के मारा पेड़े में बाहे, दोनों जने के मारे। ऊ मार मारे, ऊ मार मारे बना, उठे बैठे लायक ना रह जाबे। बाबू, हमार घर छत नाई बना बा, ढलैया बा बे, का थन टाइल्स ना लगी बे। अच्छा। आपन नाम मुखिया जी। हाँ, प्रणाम। आइए का? कुर्सी लेके बोलो, कुर्सी, कुर्सी, कुर्सी। पैसा मिल जाएगा, साड़ी ऑर्डर करेंगे मीशो से। बैठे, बैठे, या तो 6 महीने बाद फैसला करें। देखा मुखिया जी, हम तोहार फैसला खाली यही बा, सबे आवत ना आए रहन जाने। हाँ, हाँ। त पैसा के बहाना करे है, तोहरे बाबू के जौन है LIC बाटे, न सबे पैसा के बहाना करे, तब ए सबे भाग भाग आयन है। अच्छा। नहीं तो बेचारू फोन लगवावत लगवावत थक जात रहन, जही के मोबाइल पावे उहे से फोन लगवाई देत रहन कि हमार तबीयत खराब बा, और आओ हमें दवाई देवा दे, सबे आवत ना रहन, पैसा के बहाना करे। आज हमके 25 लाख रुपये के पैसा मिले वाला बा, तो सबे आवा, और पैसा सुनते मार धड़ाधड़ सबे पहुँच गए हैं। बैठा, अच्छा, बैठा, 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 कुर्सी बैठा। नहीं, बैठा, बैठा। हेलो, आवत है। फोन काटा, अब बात माने सुबह पैसा के नाते भाग के पैसा के नाते आए, पैसा के नाते। समझ गए। तो मुखिया जी, हमार कहे के मतलब यही बने। हे बाबू, हे। अब आपको तब अगर आवाज नहीं करे, भगवान कसम, हूँ मार मारब, हूँ मार मारब, तोहू को मारब, तोहरे मेहररुओ को मारब। अगर एक आखर बोलत गया, खाली पैसा सुन के आया है, पैसा सुन के आया है, पैसा सुन, सुन खाली। पैसा। देखा, देखा अपने लड़किया के। सुन, सुन। अरे बाबू, अरे। सारे पैसा के नाते कादन दवाई ले आई, केला सेब ले आई। 1 रुपया भी दे, हम मरत है, अवर हमरे घरे सारे, हमें देख जा, हमें खाना बनावे वाला केहू ना बा। तू सह सरऊ में हर पाए पाए ससुर बसा अब शहर में। सुन ले, ए सबे अगर सहियो बात रहत, पैसा खाली लेते न घसक जाते न, तोहे देखे वाला केहू बचत। सुना, पैसा कौड़ी कुछ मिले वाला ना, तार से फैसला है, तू सुबह नहीं रखबा, रखबा कि नहीं रखबा। हमरे खाता तो मुखिया जी सुना। 50 लाख ना, कुछ ना है। फैसला यह करे के बा कुछ ना है। कि दोनों लड़कियां हैं, ठीक? हाँ, हाँ। दोनों लड़कियां हैं, दोनों लड़कियां। हाँ। खेत कियारी इनकर जितना कुल जनता ही है, हाँ, जितना नंबर पे कुल जानत है। हाँ, कुल जानत। तो दोनों लड़कियां अगर नहीं इनकर देखभाल करही, तब जौन है हकदार बनही। हाँ। अगर देखभाल ना करत हैं, तो इन्हें सब जौन है हकदार ना है, जायदाद से इन्हें सब निकाल दिए। सही बात। ठीक? खतौनी में इनकर सब एक नाम नहीं आवे के चाहे, इनकर सब एक नाम कट जाए के चाहे, मतलब गुरहू प्रसाद के दो पुत्र हैं, उनसे कोई लेना देना नहीं है। हाँ। एक फूटी कौड़ी, एक चुटकी माटी तोहे सबे के ना मिले, जवन बुद्धि लगावत गया तू सबे ना, बाबू मरही, चलब खटाक से नहीं बेचब, लेकिन निकल लेबे ना, एको मिले ना। अब तू सबे फैसला करे कि बाबू के जौन हो का चाहता, बाबू के साथे लेके, और साथे ऊ रहे वाली बात ना हो, तू सबे रहबा देखबा ना, खाली अपन अपन उड़ा रहबा, ठेल देबा, जौन बेचारू को तो भीख मांगी, इहाँ रह के इहाँ देखे के बा, इहाँ सेवा करे के बा इनकर। जे बोला। जे इहाँ रहे, सेवा उनकर करे, उही के मिले। हाँ। बोला हो, बोला। और सुन ले जा, अगर इहाँ रह जब सेवा करत जाबे, तब जौनो जगह जमीन हिस्सेदारी बने तार सबे का, नहीं तो बने न। एकदम फाइनल कह दे जा। भाई, अगर बाहरे रह जाबे, तू सुन ले ना भाई, एक माटी दे ना सकी तो सबके हम। त का कैसे देबे? हाँ। कौने बल पे देबे? ये बा पैसा जौन पैसा बदे कहा थे, पैसा बदे तैयार है, निकरे बात कहा थे, के रखे, कहा थे ना हमार जौन हुए, टाइल्स ना लगी बा, हमरे घर में जौन ढलैया चालू बा, रखे बदे तैयार है ना होथन। ऐसे ऐसे बेटवा है, ऐसे ऐसे पतोह है। सुने, दया जिन का, हमार बात सुना पहले, दया कतई खाई के ना। दया फाया ना खा। हाँ, मया जिन। मया ना। ए नहीं जानला कि ई लागे फाइनल हो जाता, मुखिया जी आए ना, अगर ऐसे जौन है तोहार बात मनही, जैसे जैसे जौन है राय चाहे वैसे रही, तब नहीं हकदार बना, तब हक हिस्सा दिए, नहीं तो कौनो मतलब नहीं बे, ठीक? हाँ। जब तक जिए सारे का अपन बेच बेच आराम से खाए, नहीं तो जौन जब चला जाबे, चला जाबे। ठीक, ठीक बा ना? ठीक, हाँ, हाँ। का चाहत है? बोला जी अब। तू हमरे जमीन के चक्कर में पड़ा है का? हम तोरे जमीन के काहे चक्कर पड़ी यार? हमरे जमीन इतना खुदई बाटे, हम बोई नाहीं पावत, तोहरे जमीन के कथा पे चक्कर पड़ी? हम तोहरे बाबू के चक्कर पड़ाई, तू अपने बाबू के देख नाहीं पावत, त हम तोहरे बाबू के देखे के चक्कर पड़ाई, तोहरे बाबू के जौन है, कम से कम की देखे वाला रहा है। मेहरारू और ई सगा बेटवा के नाहीं काम करत न मारी, जाने? दूनो बेला खाना बनाई कर मेहरारू हमें खियावता, दूनो बेला कपड़ा लत्ता उहे कचरत बाटे, कतौ पेट गाड़ खराब हो जात, उ करत बा हमार, जाने? ओकर नेग मान जाए, जाने? पागल सारे, तो सारे तोने देखत दूर दूर देखत है, लाली लगा लगा सारे सहन बसा है। ए भैया, ए, ए भैया, एन्हन समझावे लायक तो बाटे ना, एन्ने पूछा, एन्ने कहाँ रहे चाहत हन, तोहार देखभाल करिहे कि हाँ रे। न रही? हमार तोने देखभाल करबा, न करबा। अगर भाई देखभाल करबा तोने, तब तोने भाई जगह जमीन दे सकी थे। अगर तोने हमार देखभाल न करबा, न तो जगह देब, न जमीन देब, न घर देब, न दुआर देब, एक मिट्टी न देब। यही के नाते मुखिया जी के बोला के लेके आए। हाँ। खाली नेकपाल के बोलवाई के तार से भाई जौनो काम खतम करवाए कोई। अबे तबे जौनो भाई, का कहिया था हो? अरे, का कहिया था मुखिया जी? ओरासत। ओरासत। ओरासत अबे भवई ना हो, ऐसे भी इनकर सब के नाम नहीं आए, बात खतम होइ जाए। मुखिया जी जौनो लिखवाई दे नेकपाल से, और दू लड़कियां हैं, दोनों लड़के से कौनो मतलब है ना, तार सब काम खतम, आपन जा मस्त मजा मारा। हाँ। का हो देवी? पैसा के नाम सुनू, आए के बाद दबावे चालू कर दी, "बाबूजी, देख कैसे हैं आप, खाना पीना खाए कि नहीं?" तेल लिया है। आऊ? तेल लिया है, तेल। खड़िया पर उतर, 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 तेलवा चालू कर, उतर, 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 उतर। तेलवा का, तेलवा, तेलवा लग, तेलवा मल जाए के? मलत ही बाबू। मलत ही बाबू। अत कहाँ परत बा? तब भाई साहब हमने यहीं रहा बाबू, भैया जाने चलता काहे न अपने नामे ओरासत करवा लेते हैं। ओरासत ऐसे ना होए। राजू, कैसे ऐसे ना हो मुखिया जी? ओरासत ऐसे ना होए, जब तक ये जिए, तब तक इन्हीं के नाम से रहे। हाँ। अरे कब मर गया, कौनो पता हो का? काहे मर जइहैं भाई? अब भाई मर गया का? जहर दे बोल। अरे पगला सारे, इन्हें कौनो भरोसा ना है, इन्हें हमें दुए दिन मार खतम कर देइहैं। कतो चाहे में जहर ना दे, कतो खाना में जहर ना दे, इन्हें कौनो भरोसा ना है। जितना जल्दी बूढ़ा मरा, उतना जल्दी ओरासत कराई हम। सुने, इन्हन सारन जौनो जायदाद से खतम करवाई दे, घुरहु जौनो कौनो संतान नाहीं है, ठीक? हाँ। हाँ। इनके लड़का बच्चा ना है। लड़का बच्चा कुछ ना, हाँ। लेखपाल से बोलवाई के जौनो जाए कचहरी में जाए के कुल लिखवाई पढ़वाई दे, काम खतम। हाँ। जब इन्हन सारे देखबे न करी, देखा था खाली पैसा के चक्कर में पड़ा है और सच्चे में तोहे मारी नहीं। चल तूने निकल, अरे यार, ऐसन बतियावत है भाई साहब, बेदखल कइ दे, ऐसे बेदखल कइ दे। अरे कैसे बेदखल न कइ दे ही? हमें लागत तू हड़पे चक्कर में हाँ, हड़पे चक्कर पड़ा है सारे हम। हमारे के हड़पे चक्कर पड़ा है। दिखावा, हड़प दिखावा। यार सारे मेहर बसा का जनी गंग मेहर पाए के तोरे सरऊ लाज सरम नाहीं लागत। बूढ़ बाप बेचारा कैसे कैसे खियाए जियाए, पढ़ाए लिखाए, बियाह कराए दे तो मेहरारू लेके उड़िए झांका ही नहीं पहुँच पावत है। अब हम जौन है हड़पे चक्कर में पड़ा है। 2000 भेजत रहे महीने। ए बच्ची, हे, जे भेजत रहे 2000 महीने सराय तू। एक साल में 2000 रुपये भेजे रहे है। कैसे कैसे हम चल समझ जानत हई। ऐसा ना काका, सारा खिस्सा खतम अब। खतम। सुना, अगर ऐसे बे जौन हिल गेन, तो होई छोड़ के हिल गेन, अब सोझ अंगुरी से घिउ निकरबे न करे, हर जगह टेढ़े करे के पड़े। अगर ऐसे बे कतौ हिल गेन, भगवान जाने, ने सबे हथकड़ी लगवाई दे। कह हमें जौन मारे के चक्कर में लगा, हमें जौन खाना में जहर डालत हन, और चल के आजे चला थाना पे कह दे कि जौन बेटवा पतोह मानत रहन, मारे के चक्कर में पड़ा, भगवान जाने रोज इनके सबे जौन पुलिस डंडा कर रहे, अगर तार तबियतो खराब होए ने, तब उसमें चापा जाही, तब जेल में जाही। हाँ, हाँ। करबे करब। बस। या हे जी। सारे यहाँ रहबा कि ना रहबा? सुन रहे हैं? चलिए हम लोग जौनपुरी चलते हैं। यहाँ पे रह के भी क्या मतलब, कभी कभार अगर बाबूजी तबीयत खराब हो जाएंगे, कभी मर गए, तो किसका नाम होगा? हम ही लोगों का नाम होगा। वैसउ मर जाई तबउ तहार नाम होए, तबउ चापी जाबू नोटा धई के। जानू, अगर तनिके उनकर तबीयत खराब होइ जाए, तबउ सीधा कह देब कि खाना में जहर डाले बा। बस। और सुना, मुखिया जी। हाँ। चला ही लगे थाना पे। चला। अब थाने पे। अगर तू सब यहाँ से कतौ हिल गए, हमहू चल थाने बच्ची। हाँ, तो हम चले के पड़ी, चला। सी, अरे राजू, तू फिर मया था, जौन ऐसे मनबे न करी। इन्हन सारे निकम्मा है, निकम्मा, निकम्मी। ए, हिल के दिखावे, चपवाई सबके हो जेलवा में बंद करवाई देबै। हाँ। अब आई आवत का पैसा लेबे दे? पैसा? 10 लाख लेबू, 5 लाख लेबू? बतावा, सारे पैसा के नाम सुने, बतावा। 2 लाख नाही ले चला अनमु। बा खाता में 20 लाख रुपया बा, चली हो, बचाई ले। हे, हमार पर बचाई ले। बचाई सर, बचइबे। पैसा के नाम सर, बात हो देखा। अगर पैसा के नाम ना ले रहा था, इन्हें सारे अइबो ना करते। अरे, नहीं है। हाँ? बहुत सही करे बच्ची, जवन इन्हें ते पैसा के लालच देख, बुलाई ले है। नहीं सर, इन्हें झांके ना होते नहीं है। कि बुढ़वा मरद बा, का करत, का ना करत, हर इन्ने एकदम खाए कि ये कैसा रे? यार आवा। ऐसन है, एक ठे चांस मिले तो सब, एक सब जने की। कैसन? ठीक बा ना? अबे जवन जवान है, बिहान तोहू बुढ़ाबे। हाँ। जैसे बोइबे वैसे कटबे, जैसे ही बोइबे वैसे ही कटबे। अगर अपने बाबू के देखभाल नाहीं करत हा, अगर बेचारू जोनो ऐसे लुलुआए के मर जाई ने, सराप दे, उहे सरापो तोहरे ऊपर आए। अबे तू लवंडा है, नौजवान है, बिहान तोहू बुजुर्ग होबे, तोहरो लड़किया होए, और जब तोहरो लड़किया होए, तो जैसे तू करे वैसे उहउ करे। तोहरो गाँव में लकड़ी करे। तोहरो साथे वैसे ही करे, इनके साथे कमाई देबो, तोहरे साथे डबल होए। तब जाके सही हो जाए। सुन ले जा, हमने जात है समझाए के, बढ़िया से देखभाल करा, इनके तो चक्कर आवत है, और केहू जोनो कर्जा खाई नाहीं चाहते, ऐसा आदमी है, कहीं जोनो हम केहू कर्जा ना खाबे, केहू के जोनो अपन कपारे पे लादब ना हम, इनकर देखभाल करत जाए सहूलियत से, अगर देखभाल न करत जाबे तो जवन जवन बताए कानूनी कार्रवाई तोरे सब के ऊपर होए। नहीं भैया। बाकी तहार सब के जोनो जैसन मर्जी। गलती होई भैया, अब न जाब बाहर। समझ लो ना? हाँ। मुखिया जी, हाँ। बताइ दे, अगर ये सब देखभाल करिहीं, गलती है ये। अगर ये सब देखभाल करिहीं, सही से रही, तो कोनो दिक्कत ये नहीं नहीं, नहीं, कौनो दिक्कत नहीं। हाँ, अगर न सही से रही, तब भाई जो ना ये कार्रवाई अपन होए। बहुत बहुत धन्यवाद दे चाहत है, तू हमने का आँख खोल दे आज। चल ले। हमने इतना गलत रास्ता चलत रहे, तू हमने पूरा जान ले एकदम सही रास्ता पे लियाई दे। अब ले जो बैगिया उगिया घरा में रख, का लखत है अब जो। हाँ, जात है वो। अरे जा, एहर आवा, एहर आवा, ओहर चला। एहर आवा, एहर आवा, एहर आवा। तोहे सबे का सोचे के चाहे, किस्मत से माई बाप मिले थे। कबहूँ सोचू, अपने माई बाबू के बारे में सोचत होबू, रोज 4 घंटा फोन लगाए के बतियावत होबू, "हाँ मम्मी कैसी हो, हाँ बाबूजी कैसे हो", कबहूँ उनहू के बारे में सोचू? वही माई बाबू एनहू हन, अगर ए न रहा होते न, तो ए न आई रहा होते, एनही चलते आयन, अब इनके चलते तू आई हो, हाँ। अब एनही का अनादर करत हो। तोरे चलते और की बात, तोहे सताए। हाँ। अच्छा बाबूजी, सॉरी। ऐसा नो काका, देखा, हम तो भाई जौन है खाली टेढ़ अंगूरी से घिउ निकाले के चक्कर में है। अब एक दइया इन्हें सब एक चांस दे, जैसन होए बताए, हमने चलत है। हाँ। ठीक बा ने? ठीक बच्ची, हाँ। चल तोन्ने बहुत बहुत बढ़िया, तो हमरे ऊपर बहुत बड़ा उपकार कर जैसन होए बताया, मया वाली बात एक्को परसेंट ना करे, सब अल्लेस में चले तो तुरंत बताया, तुरंत जौन होगा टेढ़ अंगूरी करब हम। हाँ। ठीक, ठीक मुखिया जी, चला, चला। चला मुखिया जी। भैया। नहीं भैया, देख ले जा, समझ ले जा। गलती नहीं। ठीक, चलो। चलिए बाबूजी, बैठिए, बैठ जाइए, बैठ जाइए। अच्छा ना। जाओ छोटकी, वो तेल गरम करके लेके आओ, जाओ। लेकिन एक बात है, तोन्ने पैसा के बहुत लालच है, बहुत लालच है तोन्ने। 20 लाख रुपया के नाम सुना, गाँव ले कट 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 चलाया। बस हे बाबूजी। लटका लटका थोबड़ा नहीं। बाबू हो। अब जो बीत गया सो बीत गया, जाने दीजिए ना। मैं जा रही हूँ, तेल गरम करके ला रही हूँ। बहुत बड़ी गलती हो गई से हम तहार गोड़ धइ माफी मांगे। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक। गलती, गलती ना है, ठीक। अब ऐसन गलती अब बाबू, हम ऐसन गलती कबो न होई। ठीक।